वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगन, झिंगन। का बाबू? ए भैया, हम खेते से आवत ही, हमरे बड़ी ठंडी लग गवा है, तनी दुल्हनिया से कह दे, दुइ कप चाय बनाए देता हो। बक मर्दवा, हम कब से रेदुआत हई, खाना दे दे, खाना दे दे, आधा घंटा होइ गया, उठे चाहते न बा, हमें खाना न देत हो, तोहे चाय बना के देई उ। उठाए ना चाहत हो? ना। निकल सारे घर से, निकल, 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 भाग जाओ, भगाओ घर से। आए हैं नानिया सुताए बदे। निकल। ये आया हो कुड़ी कूदे, बियाह के ला ही तोहार कुड़ी कूदे बदे हो। ने हमरे लड़किया खाना बना के देबू, हमें चाय बना के देबू, ये बैठबू पलथरिया मार के। ओ, तोहार लोगन के चाय बना के दी, खाना बना के दी, हम अपन ठंडी में जान बचाई। ठंडी में तोहरे जान हो, हमरे जान ना हो। ए झिंगना, जो एकर झोला बस्ता लाओ, भगाओ ये मार के। अपन बना के वहीं पी ले, चाहता है ना? हाँ, तो जाओ यहाँ से, बना के पी लेब हम। हमरे बाबू, जाता हो, निकल, चली जाओ। भगाओ मार के। अब दोबारा आई बस हमरे घर। आओ। बैठा बाबू, तोहे चाय बना के हम घरे में से लेके आवत हई। ला भैया, चाय बना के पियाओ, नहु नानी बहुत मुगल होइ गई, भले मार भगा देन ना। अरे बहिनी, कैसे रोवत आवत है रे तैं? का बताई चाचा, आज हमरे घर वाले मार के हमें भगाए देन। घर वाले मार के भगाए देन? हाँ चाचा। काहे बदे? काहे बदे का बताई चाचा, तुम्हें जब बुढ़वा घूम के आई कत्तो से कही हमें चाय बना के दा, हमार आदमी कत्तो से घूम के आई कही खाना बना के दा। अब बतावा, ठंडी में हम अपन जान बचाई, कोना लोगन के खाना चाय बना के देई। बस इतने बदे तोके मार के भगा देन? हाँ चाचा। चल तो हमरे साथ यहीं लागे। ये घर हो बहिनी तोहार? हाँ चाचा, ये घर आ। के बा हो घरे में? तोहार लोग बड़का गुंडा भाया, हमरे भतीजी के मार के भगाया है। कैसे हमरे दुआर में चिल्लात है आके रे? काहे के हमरे भतीजी के मार के भगाया है? का रे सारे, जब से तोर भतीजी हमरे घरे में आवे बियाह कइके, न खाना बनवत बा, केहू के पानी देत बा, न चाय बनाए के देत बा, त का करी, खाली सुती दिन रात? अरे तोहरे मर्दवा तनिको शरम लाज हो, इतनी तेज ठंडी पड़त हो, जान देई। हमें बदे ना ठंडी हो, हम गोहूँ भर के आवत है खेते में से, चाय मांगत है, चाय देते ना भाई, और कहते हैं ठंडी हो। राजा महाराजा आया, अपने हाथे ना बना पातो, भगवान हाथ गोड़ ना दे हैं। इज्जत से जौने मुँहे आए हैं, वही मुँहे एके लिया के चला जाओ, नहीं इतना मार मार दे तो मैं बेहोश हो जाबे यहीं तक। अबहिन तोहार लोग लड़की केस के बारे में जनते ना, दोनों बाप पुत फांसी लटक गया, फांसी बताए देत हई। फांसी लटकोइबे, फांसी लटको, अरे साला, फांसी लटकोइबे साले। चल बहिनी, चल तो, थाने में चलते हैं लागे। ए साहब। हाँ। ये हमार भतीजी है, इन अपने ससुरे आइली, इनकर ससुर और इनकर आदमी घर से मार के निकाल देन। मार के निकाल देन है? हाँ साहब। उन्हें की ना पता बाटे, लड़की के ऊपर जुल्म करब कितना बड़ा अपराध बा। अरे साहब, हम लियाए गए, कहे समझौता कराए दे, सारे हमहू के मारेन। तोहू के मारेन है? हाँ। चला देखी सारन कितना बड़ा गुंडा है। चला साहब। साहब, ये नहीं बाटेन, हमरे भतीजी घर से भगा देन। न तोहार चली, न तोहार चली। बहिनी, तय बताओ, का बात बा? साहब, बात ई बाटे कि यही हमार चाचा हैं, हमरे ससुर के, हमरे परानी की जौन जेल भेजवाए के हमार घर उजारे चाहत है। ये सब पलटी मार के। अरे, ई कुल का कहत है तैं? चल बहिनी, तैं घरे में। लिया ये जिंदा पतो। जेल चला। नहीं, ये सारे जेल, बहुत सारा उपद्रव।